रुपया के लेके चला जाता, टेम्पुइया मिल जाए तो बढ़िया रहा। चलो, किसे से पूछे ही जावा जाए। रोशन, ये तो बिकात तो है। सुने नहीं, तू बताओ तो टेम्पू कहूँ बिकाव ही? अरे भैया, हमार लकड़ियाँ नहीं बिकत है, तो का टेम्पू इतना परेशान है, एक जने बिकत है, कहा बताई दी? हाँ, बताई दियो। वही चौरा, वो का कहते हैं, रोशन ले घर जानत हो? हाँ। उन्हीं घर बिकात है। हाँ, जाओ, हाँ, चले जाओ। जाओ। कौनी ओर घर है, कैसे जाए पड़ी? ऐसे सीधा ऐसे घूम जाए। हाँ, जाइत हो। चलो, हम बताए। अब्बा, हम्मे खातिर टेम्पुइया बेच के ईद के कपड़ा ले दो सब। अब बेटा, चार पैसे के रोजी है, इहे बेच के हम तोहे खातिर ईद के कपड़ा ली, ओकरे बाद लाड़ पकड़ के वैसे रह जाई झंडे। अब सर, तो प्राइमरी में पढ़ाई थे, सोचे रहे हम चार पैसा आई तो बढ़िया सर सैयद में नाम लिखाई दे, पढ़बो। अरे, कितना और पैसा बच जाई, 1.5 लाख का है। तब तोहार नाम लिखाई दे, ओकरे बाद का लाड़ खाबो? हाँ। एक मिनट, बेचे के है। ए, टेम्पुइया बेचत हो? हाँ। हाँ भैया। कितने का? 1,52,000। 1,52,000 के बहु। लड़का कही दी। कितने मॉडल है? मॉडलवा 19 मॉडल है और टायर वायर देख लियो कुल टकाटक। और ई का? टायरवा दे है यहाँ, यहाँ, यहाँ टायरवा दे। आ तो आए टेम्पू खरीदे कि गाड़ मरावे आए हो, बतली? अरे का झटियात मर्दे? झटियाइत ना है मर्दे, पहले देख लियो भौवा के हिसाब से मिली कि तोहरे फारे आए हो। तू का नसात हो? नसाइत का हो? टेम्पू बेचत है कि यार, घरा बेचत है ना, बुरा नसात हो। हाँ? टेम्पू बेचत है कि कुछ और बेचत है? हमार घरा ये खरीद, अरे, टेम्पुइया हो है। ना है, घरा खरीद। 1.5 लाख रुपया मोबाइल हमारे टेम्पुइया ले आ रहे हैं। भाई, देखो, कुल फाटा है, कुल। अरे तो भैया, एमा केतना खर्चा चाही? 3000 लगाए देबो, नवा हो जाई। उतना रुपया हम ना लाए। उतना 50,000 के दे दियो। नहीं। टेम्पू खरीदे आए कि छगड़ी खरीदे आए हो? अरे, मर्दे, का नसात, वैसे आराम जैसे भैंस खरीदे आए हैं। देखा तो मर्दे। हाँ, मर्दे। ये कह रहे हैं ना बेचो, लेकिन तू तो बेच दियो बाबा, बेच दियो। लड़कवा अच्छा है मर्दे। 50,000 ना सही बाबू। 1,52,000। एक रेट भाई हम बताई दी थे। हाँ। 1 लाख। 1,26,000 दे दे तो है भाई। अरे ये जो डाउन बुर मारी फट से कह दिया था, ग्राहक से बात करे तमीज नहीं है। है। चल, 1 लाख 26। लेकिन के तमीज सिखावा जाता है। आओ दिखाई दी टेम्पुइया, देख लियो घूम कर। आओ देख लियो। हाँ। तो तोहरे के ना तमीज है। जानत हो कहाँ है? ये टेम्पुइया चलावे ला जानत हो? ये हुआ इंजनवा ना। सारी टेम्पू सारा टेम्पू खरीदे, इंजन अबहिन तक ना मालूम है। चलावे हम ना चला पाए, तो नहीं चलाओ, देखो दूसरे। ठीक है, केतने में लाई लिए, बोदाई दी है। हम ला के ना लाए पाछू। लाइन 50,000। ठीक है, तो दे दी। हाँ, दे दो। कितना कहे रहे बेटा, कितना में दे दी? 52,000। 52,000। अब भाई। 50,000 लाए हो। लेकिन भाई, 500 पुछियाही देख परी, हाँ, हाँ, ले ले। छगड़ियन के कैसे लागत है वैसे? तो गिन दियो। गिन दियो, और जौन रहा है उतना पेटीएम कइ दियो। हेलो, 40,000 है और 10,500 ब्लैक दे दीजिए। अब्बे नहीं हिला के पेटीएम करो, लाड़े पर है। पता नहीं के का। स्कैनरवा कहाँ है? स्कैनरवा हमरे टेम्पुइये में लाग है। हाँ, तो मार दियो। इसके, चलो, होई गए। देखी मैसेज। मैसेज आवा होई हो। हाँ, आए होई। चलो, ठीक है, 40 पहले दिए हम। हाँ। तो जा, ले जा। चला लाग दिखाई दे, मर्दी किसे लेके चला जाए। तोहरे कहूँ गाड़ी वाड़ी चलाए हो? हाँ? चलाए हो? तब का? तब का, चला के दिखाई। बिना गाड़ी चला के हम टेम्पू लिए? हाँ। जब गाड़ी वाड़ी चला के होता ना, तो का कर का खरीदे? का पूछे रहे इंजन, पूछे रहे इंजन, यहाँ तो है। ए, ठीक है, जाओ, ले जाओ, पैसवा होई गया भाई। अब हमरे चलित है, हाँ। ठीक है, चलो भैया, सलाम अलैकुम, ईद ऊद के कपड़ा होई गए, बढ़िया गाड़ी वाड़ी चलाओ, ध्यान दिहो, भले तोहरन का दे दे हैं, नौवस तो अभी हमरे हइये है, तो एक्सीडेंट हो। चाबिया भी दे दियो। चाबिया मर्दे, चाहे जौन चाबी मोटरसाइकिल से आए हो, हाँ। हाँ। वो लगाई लो, लई जा, चबिया कहूँ हेराई है। तो रख लिया जाओ। हाँ, ला, देखा, उठा जा। हमें शक लागत है। कैसन शक लागत है? चाहे जौन चाबी लगाई लियो। शक लागत हमें। हमहू को ऐसे तो लागत है। कौनो दाल में कुछ काला करे हो तुम मर्दे, हम जानित हन तुम। अरे यार, कौन दाल में काला? इतना बढ़िया टेम्पू है, लई जाओ। अरे, तुम काहे चबिया तो नहीं देते, हमें ही बताओ। देख। ना। चबिया यार, ए बेटा, हाँ। सुनो, इन्हें सारे अब्बे जान जइहैं ना कि दूसरे गाड़ी बेचत है, कहूँ चाबी जा ले आओ तो, और दे दी मोटरसाइकिलिया वाला ले, आप सारे इनका चूतिया बनाई दी। गया है चबिया लावे भैया। फुसुर फुसुर कुछ नहीं करा जात है, वका हम बताए हन कि ईदिया कपड़वा कहाँ लिया जाई, आसियान में बैदौला लिया जाई कि डुमरियागंज, का नाम है उनका, रूपम खियान लिया जाई कि बियावा नूरे खियान लिया जाई, केहू खियान लिया जाई, यह बतवावा जात रहा। हैं? कौनो कांड वांड के बात नाहीं है भैया, कुल ठीक ठाक है। हाँ। चबिया लाग चलाई दो तनी भर देखी। हेलो। चलत ही बढ़िया कि ना। ई टेम्पू ये चाबी होए, डी ना सोचे कि मोटरसाइकिल वाइकिल। लेकिन लाग जाता ना तो दूसर दे दी। हाँ, लाग वो लकवा। चबिया कहाँ लागत है? अरे, का? चबिया नहीं डाला था। ए, यहाँ चलो, ठीक है भैया, हमरे चलिए अब। हाँ, जाओ, जाओ। जाइत है भैया। चली कहूँ यार, धंधा धंधा करी, कुछ कमाए धमाए, ये ना। ई का करत हो भैया? हमरे टेम्पू के ई का करत? खरीदे हन मर्दे, का बात? अरे तो हमार हो टेम्पुया। ओ, इनके हो। ओ, हमार, पूछ लियो, जाओ। चलो पूछा दी। चलो। कहाँ हो? कहाँ है? मिलते ना, कौन कहाँ गयो? देखी, देखी आई वजह। ओ, हमार टेम्पुया कैसे तो अपार बनाए लू। सारे कुल चूतिया बनाए भाग गए। तू जा अपन निपटो। तब चबिया हम नहीं लेते ना। चबिया हमरे हाथों में। ना हो, चालू। तब तक तो हमार चबिया काहे नहीं दी? नहीं देबे। पैसा लेने में तो काहे नहीं दीबो हमें? हाँ, तब अब कर दे। नहीं देबे, काहे नहीं काहे नहीं दीबो? ए! हमार टेम्पू काहे नहीं दीबो? ए, हमार चबिया दी तो, ए, चाबिया भी नहीं मिली, हमार हुए, हमार। हमार हुए टेम्पुया। हमार हुए टेम्पुया। हमार हुए टेम्पुया। जा, जा, गोरा, गोरा लाओ। जा, जा, गोरा लाओ। ए, जा, जा, गोरा लाओ, जा, गोरा लाओ, जा। सब्सक्राइब करो। लाइक करो। हेलो गाइस, हम वीडियो पसंद आए तो लाइक करो और सब्सक्राइब करो और सपोर्ट। चैनल औरो है शबनम रेहान फनी, ओहू सब्सक्राइब करो। वीडियो बढ़िया बढ़िया मिली आपका देखे कॉमेडी, सब्सक्राइब कर लो भाई। अब ये